हाय दादा, गर्मी बहुत होइ रही, अब चले घरे, पंखा चलाए लेव, दोपहर भर अब आराम करब, कोई काम नहीं करब। बहुत बिलाए गएन ख्यात हम काम करत करत। आहा, पंखा में बैठो तब जाए तनिक सुकून मिलत है, बहुत बढ़िया हवा आ रही है। आहा, यू का लाइट चली गई? बस आवत देर नहीं, लाइट टप, जात देर नहीं, लाइट तनकी देर रुकता ही नहीं। के हो, तुम्हरे वहाँ लाइट आ रही का? हाँ चच्चा, हमरे यहाँ आ रही लाइट। के हुआँ लाइट आ रही है, हमरे हुआँ लाइट चली गई। देखे जाए कि कहूँ तार वार तो नहीं टूट गवा यार। बड़ा जू बिल्लान है यार। अरे मीटर में यहाँ तो यार लाइट आ रही है और घर मा लाइट नहीं जा रही है। लाओ साले लाइनमैन के यहाँ फोन करे, वह कुछ बताई। हेलो, हाँ भैया, कहाँ हो? अरे यो कह रहे रहन यार, मीटर में हमरे लाइट आ रही है, घर मा लाइट नहीं जा रही है। आके हाँ भैया, देख ले तू आए। अरे यार, आ जाओ अब। ठीक, ठीक। आ रहा है साला नहीं के, यह कुछ बताई का दिक्कत है इमा। पता नहीं साला कहाँ लाइनमैन रह गया है, 1 घंटा से भेजा हमार पक रहा है। आ गयो तुम? हाँ चच्चा, बताओ। देखेव का दिक्कत है? दिक्कत का, उमा कटा वटा तो कहूँ है नहीं कुछ। कुछ नहीं कटा तार। सब सही, तार सब सही। तब हाय दादा, हमरे घर मा लाइट काहे नहीं आवत? लाइट काहे नहीं आवत? हाँ। स्मार्ट मीटर लगवाए हो। अरे तो स्मार्ट मीटर लगवाए तब तो और बढ़िया लाइट आवे के चाहे हमरे घर मा यार। यार हंसो ना, हमार गर्मी के मारे दिमाग खराब हो रहा, तुम्हारे का हुआँ मजा आ रहा। चच्चा, सारा खेल स्मार्ट मीटर के रहा है। अरे तो खेल उका खतम करो तुम यार, तुम काहे खातिर लाइनमैन बने घूमते हो? तो खतम का, खतम तो तुम्हें कर सकते हो। हम? हाँ। बताओ तो हम तुरंते उका खतम कइ दे खेलू। ओ, बिल जमा कर दो, अब जो है बिजली आवे चालू होइ जी। You smart meter नहीं, चोर मीटर भाई, चोर मीटर। तुम तो कहीं लगा गए, हमरे वहाँ फंसवाए देउ। तो कई रुपया बिल होइगा, होई ले यार, जमा कर दो जाके यहाँ फिर। बिल तुम्हारा आवा है 5000 रुपया। अभी तक मरे जे हम मोबाइल में रिचार्ज करावत करावत, अभी मैं मीटर में रिचार्ज करवाए। साले का ऐसे की तैसी में गवा मीटर ही मीटरा। बिल जमा करे के पड़ी, बिल। 5000 हमें देने हैं, कुछ जुगाड़ लगवाओ का, गर्मी में यहाँ ऐसे हम उबल ही जाए का अंडा तना। जुगाड़ बताई? हाँ। अत्ते के जुगाड़ करो फिर तो जुगाड़ होइ जाई। 5 रुपये। अरे चच्चा, तुम तो मजाक सूझा करत है हमेशा। 5 रुपये में टाफियो नहीं मिलत है ढंग की। 50 रुपये के तो जुगाड़ करे। 500 रुपया देव तो जुगाड़ बनाए दिए, फिर बिजली ठन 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 दौड़े लागी, चलाओ खूब। 500 होती तो बिल न जमा कर दी जाए यहाँ हम। तो ठीक है, जाओ तुम 5000 जमा करो जाए के, हम जाते घर का, हमरा दिमाग ना खराब करो। अब 10 जगह और लाइन हमका जोड़े के है। ना रे, रे, लाइनमैन, कर, कर, कर। ऐसे गर्मी में हम मेहरुआ के दिमाग अगर हमरे खराब होइगा, तो लाठी ने हमरे खोपड़ी मार दी। तुम चलो, तुमका 500 दे रहे ना, लाइन जोड़ो, चले लाइन। चलो आओ। तुम बैठो बहन, हम जोड़ के आए रहे ना। हाँ, उका जोड़ दो जाके, हाँ, जाओ। हाँ। रुपया मांगत हैं, इनका जोड़ा ही दो लाइट, 1 रुपया नहीं दिया भाई। लाइट आवे तब तनुक हमका सुकून मिले। अरे दादा, लाइट आ गई। अरे भैया, आहा, कतनी गर्मी होई रही रहा है। ले चच्चा, देखेव जुगाड़। देखेव चच्चा, हमरा कमाल, तुरंते खट देखो लाइट आइ गई। हाँ यार, तुम तो बहुत बढ़िया, कैसे जुगाड़ लगा देव? 5000 भरती हो तब जाएगी चालू होत मीटर। हाँ। सही कहते हो। अब पैसा देव हमरे, हम चली फिर आगे, दूसरी जुगा लाइन जोड़े के है। तुम्हरे तो टाइम नहीं है, इसे गर्मी में। अरे सहालक चल रही है। सब सहालक चच्चा है ही नहीं, इसे गर्मी में यहाँ। जाओ पान पुड़िया खा लियो जाए। यू का है? 20 रुपया है। अरे 20 रखो यार, 500 घरन 500 देव। अरे लेव यार, 20 और लेव, तुम्हरे दिमाग बहुत खराब है गर्मी में यहाँ। तुम चच्चा यू ठीक नहीं कर रहे हो, 40 रुपया में हम का करी यार? अरे सहालक तुम्हारे पैसा दे दो चच्चा, काम कराओ के बाद ऐसी मक्कारी ठीक नहीं है। अरे यार ले दे 20 और का, अब हमरे तेरे 1 रुपया नहीं है। चच्चा 5000 वाला काम 500 मा कर दे हैं तुम्हरा, अब लाइट आवे लागी है तो अब तुम्हरे दिमाग खराब होइ गए हैं। खाली एक तारे तो जोड़े हुई हो उमा, अब तुम्हरे बड़ी कानून आए रही हैं। कोई बात नहीं चच्चा, काम होइ जाए के बाद तो सब यह तना बतलात हैं, बतइबे उ जब फंसी हो। और कहूँ निकाल लेहो जाके यहाँ यार, हमसे और कहूँ निकाल लेहो। और सुनो, हाँ। कोई दिक्कत तो अब नहीं है? अब कोई दिक्कत ना आई है, सब जुगाड़ बनाए दे, लेकिन कटिया फंसाए दे हैं, कोई अधिकारी उधिकारी आई तो गायब कर देहो का हटाए देहो। कटिया कैसे यार तुम फंसाए दे हो? अब है कहूँ आएगा कोई अधिकारी तो जेले भेज दी। हाँ तो, पर रुपयो तो पूरे नहीं दे हो, रुपया जब देते हो पूरा तो पूरा काम करते ना। चल अरे, अरे सुनो भैया, अरे सुनो यार। हमका तुम धोखा देहो तो हम पूरा वसूल लेबे। हेलो, हाँ जेई साहब, कहाँ हो? अरे हुआँ ना बैठो, हियाँ गाँव मा आओ, देखो सब कटिया जलाए जलाए कैसे सब लाइट चलाए रहे हैं। और का? तो हम इमा का कर ली? सुनो, साहेब आओ और कस के माल पानी कमाओ कस के। हाँ, यह तो मौका है और का। जल्दी आओ, हम हियाँ गाँव में हम मोड़ अब खड़े हैं। हाँ लाइनमैन, को कटिया फंसाए है? अरे जेई साहब, अतनी टाइम लगाए देहो। हाँ। सुनो, पूरे गांव में एक से एक के सब लाइन जो है तार काटे बिजली जलाए रहे हैं। चलो उसको ले बताओ कौन सा घर है? सुनो हमरी सुनो। हाँ। यू वाला घर जोन है हियाँ चलो। यू बहुते हरामी दर हरामी है यू आदमी, समझो? और ईका जो है पहिले कस के टाइट करो, हाँ, खूब हड़कायो। और कहो कम से कम 5 साल जेल भेजबे तुमका जो है, कम से कम इसे जो है 50,000 रुपया मांग्यो, कम से कम। इसकी पूरी गांड फाड़ देंगे, चलो। तुम चलो, इनका भौकाल मारो, हम आगे आगे चल, हमरा नाम ना लेव, ठीक? नहीं, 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 तोरा नाम नहीं लेंगे। चलो, ये तो बैठा है बुढ़वा, ये है। यही है। ए, उठ। हराम की बिजली, आराम से बैठ कर सोता है। अरे साहब, साहब, का हुई बा? कटिया चोरी करते हो, हैं? और आराम से सो रहे हो। ए लाइनमैन, इसकी बिजली आके काट दो जाके। अरे साहब, ऐसा ना करो। अरे साहब, गर्मी में यहाँ ऐसा ना करो, ना तो हम कैसे रहिबे? कैसे रही हो? साला गवा तुरंते लाइट काट दे। चलो। हाँ साहब, काट देन बिजली। बुला, बुला, पुलिस बुला साहब। हेलो, हेलो, दरोगा जी, जल्दी आओ, यहाँ के गांव के बहुत चोरी करते हैं, बिजली चोरी करते। बहुत साहब, बहुत, बहुत, बहुत बढ़िया साहब। तुमका 5 साल जेल भेजूंगा, तब तुम्हारे दिमाग ठिकाने आएगा। सुनो। हाँ। जेल जइहो कम से कम 5 साल के लिए। समझ लियो? 5 साल? हाँ। हाँ। साहेब का लई दे लो, ठीक है। साहेब हैं बढ़िया आदमी, हमरी बात मान ले हैं, खर्चा पानी देव दे, तो जाए छूट ही जइहो ना। हम नहीं जाने थे, अगर पुलिस आएगी तो फिर कोई ना बचाए पे। कत्ता लई देगे? हैं? कत्ता? सुनो, अब गे हो फंस बहुत लंबे सने, समझे हो? और अब जो है तुमका कम से कम जो है 1 लाख रुपया देओ और छूट जाओ, जान बचाओ, न जाके चक्की पिसी हो, जाके जेल में यहाँ बैठ गए हैं। तुमका तो लाइनमैन सब पता है, हमरे तेरे 1 लाख रुपया कहाँ धरे? 1 लाख होती तो वो रिचार्ज ना कराए लीत अपने स्मार्ट मीटर के यार, और तुमका 60 रुपया काहे दीत अगर रुपया होती, कुछ कम लम ले हम सब जानी थे तुमरे सब जमीन जायदाद कत्ती है, सब का है, इंतजाम करो ना, जाके चक्की पीसे। साहब तुम पुलिस बुलाओ, जल्दी बुलाओ, दरोगा कहाँ रह गए? दरोगा। हाँ, जल्दी। साहब जा रहे हैं, दोनों पैसा की जुगाड़ बना ले, बस आए कि ना। जाओ, जल्दी जाओ, जल्दी जाओ। जल्दी आओ। पूरे पैसा लेके आओ। हाँ, जल्दी आओ, जल्दी आओ। अरे साहब, आ गए। लाओ, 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 लाओ। साहब। उधर कहाँ, इधर लाओ। कते हैं? 20,000 रुपया बस। 20,000 ना काम होई। 20,000? 1 लाख। कम से कम 1 लाख बनना है तुम्हारा बिल। कम नहीं साहब, नहीं, कम से कम 50,000 दें। नहीं, 50,000 यार, हमें इधर कहाँ रखे? ना तो अब बुलाओ पुलिस, पुलिस बुलाओ। कितने दिन से चला? कम से कम 2 साल से चला रहा है। 3 साल से साहब चलाए रहा है क्या? 3 साल से कहाँ, आज सुबेरे यू हरामखोर जोड़ का रहा है और पता नहीं कहाँ से नहीं साहब आएंगे। अरे। यू जो है आप किलम गेहूं बेचे रहन, भूसा वहे के रुपया बचा है। अरे धर लो साहब। और सुनो। लाओ, लाओ, इधर आओ। ठीक है, रख। ठीक, ठीक, ठीक। साले आए के यहाँ हमका लूट ले गए, पता नहीं कब से 20,000 रुपया बना के रखे रहन, बर्बाद होइ गए ना, हाय दादा। देहो 50,000 रुपया। का रे, तुमका बड़ा मजा आ रहा है? मजा तो अइबे करी, 50,000 ठरुआए लेहो। अरे, ई साला लाइनमैन हमार कटिया जोड़ के बरा सुबेरेन जोड़ी तो ओत्ते खना आइ गे साले, पता नहीं कहाँ से छापा मार दीन। नहीं, बढ़िया भवा, तू ही पूरा दिन पंखम परे रहती रहे, हराम कटिया फंसई हो। तो ठीक है, जाओ बेटा, तुम लागत कबहू नहीं फंसी हो, देख लिया अब तुमको। सुन लाइनमैन, यू कहि रहे हैं तुमका और पैसे की जरूरत है? अच्छा, अच्छा, यू कहेन हमरे बगल में जौन रहत हैं पर्रू, अरे पर्रू हो जो है कटिया चलावत हैं, यू जो है बहुत पैसा वाला है साहब। इके वहाँ 50,000 रुपया लेहो, मनबे ना करेहो, ना तो कहेहो तुमका 10 साल की जेल होई, बस वो 50,000 दे दी तुमका, और उमा में से 10,000 हमको चाहे। हाँ, हाँ, 10,000 चाहे। ठीक, ठीक, आओ, हम तुमका बता रहे हैं कहाँ से कटिया फंसा है, सबूत के साथ पकड़ा दिया भाई। ठीक, ठीक। साले के लूट मची परी है गर्मिन में, यहाँ लाइट ही लाइटा क्या रहा। तो चच्चा जो है, चच्चा तुम ना कहि दियो, कमेंट पढ़ो जौन भैया करिन है। कमेंट कर रहे हैं भैया, जो कमेंट आवा है, क्या लिखत हैं, "अजीत भाई, आपके वीडियो बहुत अच्छे लगते हैं, हमेशा ऐसे फर्स्ट क्लास वीडियो बनाते रहो, हंसी मजाक से सबको हंसाते रहो।" रामनगर पोस्ट पोस्ट मल, जिला लखनऊ से बोल रहा हूँ, शिवराम। शिवराम भाई का बहुत बहुत शुक्रिया। एक और भैया कमेंट करिन हैं, लिखत हैं, "अजीज का पहले शादी कराओ भाई", जिला लखीमपुर से इरशाद अली। देखो तुम्हरी शादी की कत्ती चिंता है शादी यार कराओ, कहूँ रिश्ता होए तो बताओ। कोई होए खाला वाला बताओ। भौजी होए बताइ दियो। फिरोज अहमद कह रहे हैं कि भैया वाह मेरे भाई, शानदार वीडियो बनाते हो, मेरा मैसेज कभी नहीं पढ़ा जाता है। फिरोज अहमद, रुदौली, फैजाबाद, अयोध्या से। लेव, पढ़ी गवा। कमेंट करिहो तो कमेंट काहे ना पढ़ा जाए यार, ऐसी कोई बात नहीं, नाम पता पूरा लिखो फिरोज भाई, जरूर पढ़ा जाए। अगला कमेंट है, लिखत हैं मुत्तन भाई, वह स्कूल वाली जौन तुमका टेंशन रहा फीस करी अपने बच्चन की। हाँ यार, बहुत टेंशन। तो कमेंट करिन हैं कि अजीज भाई, मुत्तन भाई, आप बच्चा पैदा करो, उसके बाद हम लोग सीधा सरकारी स्कूल में लिखवा देंगे, किताब भी फ्री, फीस भी फ्री। अरे यार, वो क्यों टेंशन तो है हमका? जय प्रकाश कनौजिया। लेकिन इनका पहले बियाह तो कराओ यार। सबसे बड़ी टेंशन तो यह है। और सबसे पहले तो यू करो कि सपोर्ट करत हो तो वीडियो के लाइक शेयर कर दिया करो। हैं, कोई लाइक शेयर नहीं करत हो ना, कमेंट करके यू बताओ तो वीडियो कैसी लगी, अगली वीडियो कौन सी बनाई। और यूट्यूब चैनल पर तो बिल्कुलै लोग कमेंट नहीं कर रहे हैं। यूट्यूब पे जाते ही नहीं जाते भैया, यूट्यूब पे देखो, हुएँ वीडियो आवत हाँ, तनिक सपोर्ट करो तो हमरी सबकी हिम्मत बढ़े और मेहनत से वीडियो बनाई कि वीडियो के लाइक शेयर करके भैया पहुँचा दो जीके जीके हुआँ जो है स्मार्ट मीटर लगा है।